ए बेटवा। का? इही रहा ना। हम जाते बेटवा घास काटे, ठीक बा? ठीक। हाँ, कतौ जिन जाए बेटवा। ठीक। हाँ, खड़ा होता, हम दरवाजा बंद कर देता है। बेटवा हो, तू यहीं रहा, कतौ जाए जिन ना, हम जाए ना। जा। जाबा ना कहूँ? ना। हाँ, तो वहीं रहा, हम जाते। अब बताई, ननका क हम पहले नहवाए धोवाए, का जानी कहाँ चला गवा। हरामी अबे तलुक आई नाई। वाह, चला बा वहीं घूमत घूमत आवत बा। मम्मी, मम्मी, हमके भिंडी के भुजिया खाए के बा। भिंडी के भुजिया खाबा? हाँ। अच्छा, तू यहीं रहा, घरे बैठा रहा, हम जाते भिंडी के भुजिया तोड़ के लेके आउब। भिंडी तोड़ के लेके आउब, तब बनाउब, तब खवाई। ठीक। यहीं रहा ना, हम जाते हैं। ई बैठा रहा, हम आवत है। ए राजा जी, एक फोन कई द, अपने ही हाथे हमर खून कई द। घटिया बिड़र भई बाटै है, सरातौ नाई बाटै है। इतना जल्दी जल्दी काटत है तब। चला, तई घर जाए के बाटे, तनी अउ काट ली बस। भैया, बहुत खेला हुआ। खेला। 10 से बिंजू काल कबूतर ढोल, 10 से बिंजू काल कबूतर ढोल। एज के ननका का यही कहूँ दुआर मुहार छोड़ के न हमार जाए, कौनो सामान चोरी होए त आज मारब। कहे हे भैया रे घरे न रखे, कहूँ जाए ओए जे। पता नाई देखा घरे अहन कि ना। बस सही, ये 10 से बिंजू काल कबूतर ढोल, 10 से बिंजू काल कबूतर। मार खा। हम ना मार खा, हम ना मार। वैसे, वैसे के काहे ना, ना मार। मार खावे, वैसे के। काहे के ना मार खावे? बतावा, हम घरे बैठा है, तेनहन कम आज एक हम मार करे हन। पता नहीं कहाँ मार पीट करत हन, देखा रस क्या, या देखा, करे हन। आज तो ओके तो मार खाए के पड़े। मार खावे कि नहीं? नहीं। कैसे मार खावे? वैसे। ए भाई, छोड़, ए भाई, छोड़, छोड़, छोड़। जैसे कही है, ऐसे छोड़, भाई, भाई, छोड़, छोड़, छोड़। हमेशा आई है। इतना पटा पटा, हमरे बेटवा पटा पटा मारत हन है। इतना ना छोड़ दे, भाग ऐसे, भाग। हमारे अपने अम्मी को बताते हैं। ले बुला ले अपने अम्मी के। उठ ले है, चली घरे। का भरे भैया, का भा? हमका मारे ना। अरे कवन मारस रे? चल तो बताई आज। आज हुरमती हम उतारत। चल तो। चुप हो जा भाई, चुप हो जा। चुप हो जा। चुप हो जा, चुप हो जा। चुप हो जा यार, चुप हो जा, खटिया काट ले, चुप हो जा। चुप हो जा, चुप हो जा, ओके तो मारा देखा ना तो। चुप हो जा। अब जिन रो, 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 चुप हो जा, खसी काट ले, चुप हो जा, अब चुप हो जा। हमार भैया निक्का ना, अब चुप हो जा, चुप हो जा। कहो, अब हमारी, हाँ? हमारे बेटा को काहे में मारे? चलो मारो। काहे में मारे? हमारे बेटा को काहे मारे? हे, देखा हो, हमारे बेटा को, हमका ना मार दे, हमका काहे से मारे हमें? हाँ? काहे तोर बेटा हवा? हमारे बेटा को ना दे। तो लड़का हम खेला, तू हम मारे का कैसे हम मार दे? ये हमारे बेटा को मारे थे। सब लोग नहीं। आई, हम तो मार खाते। हे, देखा, ये का हो, पर आई है। बहुत आई है। और ये करे लाज शरम नान, हमारे लाज शरम नान, जान होए के मार दे है सब। तोरे लाज शरम नान, समझे ना? तोरे नान रे। तोरे लाज शरम नान बाटे। कुल, कुल धोत पी ना है, लाज शरम। धोत पी रे, समझे नहीं? हाँ। चल, भाग, भाग। हट, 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 भाग, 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 भाग। No, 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 no. अरे, ये ने कौन हट जाइए? बड़े पहलवान का यही हमारे बेटा को मार ना, नहीं, चाहिए हम। कब हमार माई दूध पिया, कब हमार पानी पिया, कब पहलवान नहीं भई। हाँ, देखा, कहीं तक ना पहलवान भैया, तोर माई का दूध पिया है, मुँह पिया दे हैं तो। हाँ, नहीं। हाँ? तो हमार दूध पिया के ना, नहीं। मुँह दे हैं। ना, हट, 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 अरे, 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 जल्दी हट। अरे, वाह, अरे, ये ये देखा चाची, ये ना अखाड़ा लड़ा जाए हमसे। ई बड़ा जबरदस्त औरत है। का रे? बेटवा हमार लड़का खेले जानू, एकरे बेटवा साथे। अब इन्हन लड़के हन मार कइले हन, ई गई है, ई हरजइयो हमरे बेटवा के मारे लाग बड़े। ए, हरजाई तई हो जे, सब नहीं। का ये है रे? का ये है रे? अरे सुन, बड़ छोट कर लाग है, बा किनारे, तो से बड़ है, सयान है ना। सयान हो, हमरे बेटवा के मारे। एक बेटवा जानता हो, हमरे बेटवा के मारे से पड़ते थे, जानो। अरे लड़कन का झगड़ा लेके तू सब सयान सयान कर दो, तो बुद्धि ज्ञान ना है ना। बेटवा ये सब लड़का है। का हमार माटी का है का? हाँ, तब का? हाँ, तोहरा तो माटी का है। तोहरा माटी का कुल है, समझ? चुप, चुप, चुप। लड़का कुकुर एक होत है। लड़का अरे, ये बहुत हरामी है, ये बात है। अरे, खच्चर खा ले बुआ ही नहीं। वैसे छटना रही है। बहुत ही, बहुत ही, बहुत ही ना। जैसे मोटकी बा, वैसे ओकर बेटवा जानू। अरे, अच्छा, तोर बेटवा है। हाँ? कौन संतोष कइले था? हाँ, वही बात है। अरे, बेटी, जाता हूँ, हमारे बेटवा को मारती। हमेशा जलावत रहत, जलावत रहत। एक मिनट, साले, साले। लड़कियाँ हैं, एक हो जाए तो सब देखा, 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 देखा। औरत बाई, बड़ी जबरदस्ती। हाँ, बड़ी जबरदस्ती हो। ये सासी हो। अरे, ए, हमारा भूल दे। लड़का हो के मारे जैसा पकड़ा, तुमसे बड़ी है, इन्हों लड़कियाँ, लड़कियाँ हैं। अरे, लड़का हमारे बेटा मार दे, अच्छा लड़का, लड़का पहले सुना, ए दीदी, पहले सुना, हमार बेटवा के जानो, इतना मारे से पटक के पूछा ना। अरे, मुँह लोटा लोटा के इतना मार, पूछा मार। ए, तो का अपने लड़के तोरा बेटवा के कहाँ, अपने लड़के के कहाँ, कहाँ, लाल भुआ बाटे, लाल भुआ बाटे। आ, का लाल भा? और हमारे मारे से ना लाल भा। लागा, उ लड़के ना आए। सुना, सुना पहले, लड़का, लड़का आपस में झगड़ा कर, अपने लड़के समझा, अपने लड़के समझा। बात खत्म तो तुम्हें झगड़ा, हम लड़ाई करो, तो झगड़ा नहीं, बहुत चुप हो जाओ भैया, चुप हो जाओ। चलो, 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 झगड़ा, झगड़ा। कुत्ती है रे। झगड़ा, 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 जैसे है, वैसे करो।